पानी लिया एक गिलास, मुँह झुरा गइल बा। हम कहाँ नौकर है का? हमेशा नटई फाड़ रहा, हम देब अब ना। हमेशा गुलाम जी बनाया करता है। हम पानी ना दे पाई। हे भगवान, कलयुग आ गई है, एक गिलास पानी पतोह से माँगत हई तो पानी जुलम हो गई बाटे। का तहार नौकर है का? हमेशा गुलाम बना रहो। आ एक बात सुन ला, अब खाना पीना बनाए रहो, समझू कि नाई? अब हम जात ही अपने ड्यूटी। अनायत माई। हाँ, कहा। सुना बा नाई? हाँ, सुनत है। कहाँ से कम सुनाला? कहा। कनवा अपन खोल ला, अब खाना पीना बनाए रहो, समझू का? ठीक बा ए बाछी, जा। आ गोड़ धर तन, तहर से माफी मांगा तनी, जा, जा। हम जाते अपने ड्यूटी। जा। बड़ी बड़ी मछरी हम छोड़े हैं, लागत सराय रख के कौनो आइके मार के ले चला गए का। अगर पाए गए ससुर हरे ना टांगो तोड़ देत। अरे रजर, ई हमरे दिलजनिए तो फोन आई गयो है। अब कुछ न कुछ जरूर बतियाए हमसे। हेलो। हेलो। हाँ, बोला। कहाँ हया? कब क जोहत ही ना हम। ए पगली, तोरे तो हम फोने के इंतजार करत रहे और तू कह दू फोनवा ना, एकदम हम खुश बाटी। बतावा, बतावा, कहाँ बाटू? अरे, वही मेड़वा के बैठी है, आवा जल्दी से। अरे, तुरंत ही हम आवत ही। कौन मेड़वा के? वही मोटका धुरवा की? हाँ, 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 वही रे बैठी है। बैठी रहा, बैठी रहा, बैठी रहा। हमने थोड़ा जाए ने खाना बताई दी, तब तुरंत ही आवत ही। 2 मिनट ना लागे हमका आवे में। हाँ, जल्दी से बताई का आया। अरे राजा री, आज मौका मिला बाटे, तुरंत हम जात ही। इस टाइम जीरा एकदम अकच के जाना दिए गाड़ाई। दुनिया के मनई गोहूँ काटत है, लेकिन देखा पता ना कहाँ छुछुआत है। कहो इतना गोहूँ रवा को पूरा गिरा जाता है वही में। काहे करा फुटकी बाटी है वहाँ पे। उनका देख के से मैं आधा फुलवा से जल जा, सुलुग जा, समझा? जा, तेरे नालायक मन से धुक जरा खाना खावे करते रहता है। क्या चला है? कहाँ गए हो? कहाँ गए रहे? कतौ तो नाहीं। तोहे फरियाद में तोहरा का फुटगी का? अरे गोहुआ, पागल। पागल, कुल गोहुआ रे रवाई गो एकदम। अरे रवाई के अब चलत ही दुल्हन जने काट लेब ने। बस जूड़ होई दे, भगवान देखा जाता तो घाम के ही हैं, तो जूड़ होई जाए, चलब काट लेब। हाँ, झाँस उठबा ना बाटे, भगवान घाम के बाटे। ये, जाए चाउमीन ये लेते आई। मंचूरियन लेके आओ। मंचूरियन खाबू? अरे, तोहका एक प्लेट ना, दो प्लेट ले, दो प्लेट। अरे, खूब बढ़िया से खाई ले, हाँ? जाती हूँ काटे, और तू फर्स्ट लेके आ, ठीक है? ठीक, ठीक है। जाए तुरंत आई। लेकिन रस की देर हो जाए ना, बोलू जी। नहीं यार, लेके हो बस ना। हाँ, तोहका लेके आओ, ओकरे साथे ना, हम तो रसगुल्ला लेके आओ। 1 घंटा लागे हमका। जा भैया, लेके आए बस, एकदम खुश है। बहुत बढ़िया। 50 रुपये खर्चे के लेते आओ, लेकिन हमार जुगाड़ तो बने, कम से कम 2 घंटा का हथन अपने दिलजनिए से मिलेगी दे। बहुत बढ़िया जुगाड़ लगाए यही। अभी बोलबो नहीं करे ना, बहुत संकही बा। चल कहीं हम। ए, गेहूं काटा बा। वाह भैया, मंचूरियन खाए के पहले से। क्यों रे? कहाँ गऊ ये बिट्टी? हाँ। हाँ, गेहूं कटा ले। चला। तोहका मंचूरियन खिया, चाचा गवा खिया। चला। चला। का बताई, अबे तक आयन नाही, कब के बैठ के जोहत हई हम। अबे देखातो नाही। आह देख, आवत हैं झूमत झूमत, चला आवे तब बताई इनका हम। अब बढ़िया मौका मिले बाटे, मेहरारू को 1 घंटा टाइम दे दे, रसगुल्ला के लालच बेचारी जाई लपक मिल गई, नाही तो फिर कहा। आयो रे माँ। सारे खुटा खुटा गाड़ दिए हैं, मिलाओ मौका आई बा। ई बात हो? हाँ, काहे हकबकान है इतना? हम का हम सोचे ने, मेहरारुआ के आवे ना देत रही मेहरारुआ हमका। कहा चला गोहूं काटाई। अच्छा। अरे हम कहे तोका चाउमीन खियाओ, रसगुल्ला लेते आओ। इतने तो जाल ने, वो खुश होई के एकदम क्यों होई गे। कहे सही में हमका ले आऊगा, हम कहे हाँ, तो सही में लेके आऊगा। हाँ, फूल का अब मखड़ोरा सोचत है। बाटे, अब सोचत बाटे गहन बाजार, हमका रसगुल्ला ले यही, चाउमीन ले यही, हम आराम से खाबई। अब हमार तो जुगाड़ बन गया, अब 1-2 घंटा हमसे रहा बिंदास ने, हाँ, कौनो दिक्कत नहीं। और बतावा, कैसे और बा? ठीक है। छोड़ा। हमार तो रच्चा मन नाहीं लागत रहा हो। अरे, हमार खुद ही मन नाहीं लगता है। तोहरे बिना हमारो रच्चा मन नाहीं लगता है। ए। छुआ जिन ने, हमरे ना कुछ होई लागत, जानता नाहीं हो। छुआ जिन करा। हम तो सोची गुदगुदी होए लगत है। बतियाई ले। आराम से। बिट्टी, हाँ चाची, चल रहे ही काट ले। हाँ, इधर से काट रहे। No, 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 no. हे देखा हूँ, हे देखा हूँ हो। देखा, नदिया कर आई है, देख, क्या सारा बनाए भाई, देखा, देख, ये तो चाचा इतना ले चाची छोड़ के ऐसा पकड़े आई हाथ से। अरे बिटिया, तू ना जानत हू, ई सब हमार कौनो उ ना है, बताए रखो, कहाँ जात है, चूड़ी लियावल, अरे, हे, हे, हे। इनका माइक देखा था, हाँ। अरे, बतिया तो सुन। No, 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 no. अरे भैया, इतना तनिको सारा बिटिया देखा तो ये बड़ा भाई चाहे तो कहे चूड़िया रसगुल्ला घर जाइए, उस मिले यार, से सोना रियो देखा था, बेशर्म उहरे के देखा था, देखा था, रच्चा। तनिको ना शर्म ओकर बेशर्मी देखा, ओका देखा, ओका ना देखा। ई हमार मन से दुआ देखा था, उहे बेशर्मवा के। आवे काज भराई, आवे त भाग लेहन के बता देते हैं, हम आवत हैं, हाँ। चल, चल ना, चल, बहू, नदिया गड़ा आए। पता नहीं कहाँ गई बा पतोहिया, रोज ड्यूटी के बहाना कई के जाई, पता नहीं कहाँ पूरा दिन गायब रही, अभी तक टुकुर टुकुर डगरा देखत है, अभी तक आइल ना, पता नहीं कहाँ गायब हो गई। खाना ना बना? आ, कहाँ रहलू? आ, तोहरे के डगरा देखा तनी कि अब आएलू, अब आएलू, अबहीं के आवत ह। हम जौन पूछत हई, ओका बतावा। ना, हमके देले रहलू आ खाना बनाई। कहे रहा ना खाना बनाए रहा? नहीं बनैले। काहे ना बनाऊ? काहे ना बनाऊ? हमार तो एकदम दिमाग कंटाल जाता है। तू हमारे घर से निकल जा, अपन कपड़ा ओढ़ना ले निकल जा। का करी, ऐसन जमाना आ गइल। ला, ला, ला। बतावा। ला, ला, निकला, निकला, उठा फट से। उठा। कहाँ जाइब रे? चाहे जहाँ जा, निकल जा। चाहे जहाँ जा, निकला फट से। तू दिन भर घूम तोर घरे, हम चूल्हा काली, बासन काली, दुआर अंगना सब बटोरनी बहारनी है, अबहीं के बैठते बानी। जहाँ जा, जा, निकला, उठा जल्दी से। अरे हम कहाँ जाई रे? जा, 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 हे भगवान, हम कहाँ एकदम मूड खराब होई गो बटे, उन्हों गाय, उन्हों लात जूता खाए है, ये तो और दिमाग खराब कर ले हैं हमार। एकदम कंटाल होई गो बटे। अब तो मजे से रहबे। हे भगवान, ऐसन ऐसन जमाना आए है, पतो अरे, हमार के घर। का चाची अरे, हो? अरे दुल्हन। चुप रह, चुप रह, चुप रह। का बतिया बता, का घर शुरुआत हो, का बताओ? जान ली है ना, हमार पतोह के दिन भर काम करवाए, धोती पछरवाए, खाना बनवाए, आज खाना ना बनाए रही है बेटी, तो मार के घर से निकाल देले से कहती, अब हमार घर से निकल जा तू। अरे भैया, तोहार पतोह कैसन बा, जो तोहार घर से निकाल देती? अरे बेटी, रोज अपना सज बजली कहे जाते ड्यूटी, वही ड्यूटी? हाँ, दिन भर गायब रही। कैसन कपड़ा पहने बताओ तो, कपड़ा कैसे पहने बाटे? पियर पियर पहनले हिय, गोर के हिय। चाची। खूब ओठलाली लगाई के जाई। एक काम करा, तू रोवा जिन। चला घरे तो। चला पहले हम सब बैठ हाँ, चला घरे अंदर रख के। ए बेटी, मार के हमके निकाल दे। चला, हम बैठी ना। गोड़वा ओड़वा तोड़ दे। नहीं, चला तू ना। बात हऊ। हे मुड़वा फूट गइल बा। हाँ, दे, तू कहा तो पियर कपड़ा पहने बाटे ने। हाँ, हाँ। पहले ओका देखी तो हम बताई, हमहू कुछ तो का बताई। ए बेटी, हम जात नहीं, हमार बेटवा पर नहीं, तू पहले चला, तू आव, पहले चला, तू हमके मार। चला। का बताई, मार पीट के बुढ़ी के निकाली गया है, रख के फोन कई बुलाए लेता। हेलो। अरे भगवान, देख ना ए बेटी। का फोन लगा है रे? इतना भाई है। चाची। अरे का मोबाइलिया यार। इतनी बड़ी बेशरम बात, इतना लात घूंसा खाए तो आज दिन है। ए चाची, हाँ? ई है घर पतोहुआ। हाँ, ई है भाई, हम मार के निकाल दे। अरे, एका में इतना मारे जान का बताई कि ड्यूटी ना जाता है। हाँ। हमरे मजबूत मिले गई रही। हमरे चाचा से मिले जाए बतला। हाँ, ए बबुनिया, देख रहा खूब मारो लोग का होता है, ऐसा कर अरे, अरे, छोड़ा, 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 का भा, काहे मारत हत गया? ए बाबू। का भवा? रोज काम करवाए, ए, उठ, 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 का भा? और लुगा साड़ी दे के घर में से निकलवाए दिए रहे, कहते हमार घर में से निकल जो, हमार घर में जगह नहीं है, जो मांग को। काहे भाई? ये तो अरे भैया, इतने तो चीज सुना, हमहू सुना कुछ है। ये तोहार लक्ष्मी है। हाँ, हाँ, का भवा? पूरे कुलक्षणी है, घर के कुलक्षणी है, ये है। का बतिया कुछ बताओ। रोज ये ड्यूटी जाथिन, कहीं की जात है ड्यूटी, हम जाने चाट बठास मिलथिन, हमारे मन से तो खुदे कर मिस रही। का देखू है? ए, हम तो भाई लोग के, मैं बताओ तब देखे हैं। अरे, ए, ए, यार, हाँ? हम सारे के जाए के का बात है, कैसे है बताओ? ए बाबू, हम अरे बोल, बोल, ये सही बताओ। हाँ? हाँ, सही है। देखा तो शर्मी के देखा। गोदिया कहाँ, गोदिया? कहो राम, ये ड्यूटी जाती है। हाँ, हट, हट, घरे निकल, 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 निकल जल्दी, भाग, भाग घरे, भाग, भाग। मार मारते हैं भगवान। भले तू सबे हमार भगवान मिल गऊ है आज, नहीं तो आज हमके आज घर से आज बन बन के ठोकर खाई। ए माई, आज हम ओका मार के आ तो तुरंते अखेर दिया, हम मेड़ पकड़ के जात है ये। हाय बाबू, बहुत हमके तौला। तोहरे कहे से केवल। देखे रहो सही कि गलत। अरे बहुत गलत। रतिया रे, देखे बाबू का रतिया रे, हाँ, ए बाबू। ना बिट्टी। हम खुदे देखे रे। बताई, लड़का पर झूठ बोलिए। भाई ना, है ही नहीं घर में तोरे ई बात देखा था तोहरे से कहे था मार दिया, देखा था कैसे जात बा। चला, बड़ा बड़ा सब देख हमके निकाल देले रही, तो ई दुल्हनिया है, बाबू ने धाई के लिए औली है। इतना बड़ा नाम चल, जा, जा, तो हमसे अपन देखा। भाई, समझा? चल, भैया, चाची। जरा तू सबे हमार भगवान मिल गए।